साहेब, वाह देखा, मार दे साला, कौआ खान उलट गया है। हवलदार। हाँ साहेब। इनका सारन गोड़ होइ गया है कि बुलेट होइ गया है यार, इतना तेज सारे भागत हैं। सारे तो बहुत तेज भाग के गए। आ सुन ला, हाँ। हवलदार, आ तनिको सारे सोझियान, हाँ। आ तुरंत गोली चाप दाब की। चाप दा, सारे को उलट गया है। आ जेहिंग लागे, तुरंत प्रमोशन। चला। चला। चला आओ, चलिए। आवा का घंटा? घंटा नहीं। अरे देख के यार तू, राजू पता नहीं कहाँ राजू का? पीछे पुलिस पड़ी है, बताओ राजू का? पड़ी यार, भागा तो जाता है। कैसे भागा था? चोरी बढ़िया, ये चोरी बढ़िया दिहाड़ी मजदूरी कइ लीन जाए। ये चोरी हमरे बस के ना आए। तो हमका सिखाइस के? तू सिखाए हम सिखाए है तो तोरी खान थोड़ी है, पीछे पीछे रहा, हम आगे आगे डेरा हवलदार। जाए, डेरा जाए। भागा। हाँ साहेब। मारा सारे गोली मारा। का साहेब गोली मारा ता, का ता दोनों जौन गोलिया ले बड़काइन मारी सारे उलट जाए। अरे यार, वो गोली, हवलदार। गोली चक्कर में पड़ा रहा था। तू यार का बात करता है, हेमा ना लोड करे, हाँ? अरे मैं तो लोडे आया, वो बड़कवा आया ना, मारी सारे के उलट जाए। वाह, देखा सारे मारा भागा सारे, था। मारा, मारा। रफ्ता पहले सारे कहो। अरे राम साहेब, कहाँ लग गया? का यार, हवलदार! थोड़ा एक फूला चला जाता है, चल ना पावत है रास्ता, चला जल्दी। वहाँ देखा भाग जाता है, देखा भाग गए। साहेब, वाह देखा, मार दे साला, कौआ खान उलट गया है। चल, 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 चल। तेरी बहन का। साहेब, ये लगता है साला मर गया। हाँ साहेब। कैसे कान उठा के गोली मारे सारे कहाँ? कान उठा के मारे, हम मूड़ उठा के मारे, समझे? लाग लेकिन हमरे। ना, हमरे बंदूक से लागी है गोली। चला, एक हम जांच कराऊ, के के लाग बा। पहला नंबर चलते के सारे का हम चलते के करावे पोस्टमार्टम। ठीक है। पहले एक फैसला होइ के चाही, गोली के मारिस, ना हम सबके सारे किडनी बेच के चलते हैं सारे हम। किडनी बेचबा यार, ओके पहले पोस्टमार्टम, गोली हम मारे, पोस्टमार्टम हम कराऊ कि तू कराऊ ब्या? हम खुदे सारे फाड़ के निकाल ले किडनिया को। अरे यार भाई, कहा तू चिकवा होइ गया, हा तू निकलवा का? पोस्टमार्टम होता अस्पताल में। गोली हम मारे ही, हमका प्रमोशन मिले के चाहिए। अरे साहेब। अरे यार हवलदार। तो साला गायब हो गया कैसे? कहाँ का सार? अरे, के कुकुरो सुकुरो सारे घिसिया के ले जाते हैं तो खरखरा। हे हवलदार, हमार तो फाटत या भाग करो सार भुतात ना गवा। हो सकत। अरे यार हवलदार भागा ना है, मैं तो चला ले। हवलदार। हाँ साहेब। देखा यार, तू तो हमार जतवा निकाल दे। अरे साहेब, दुकान कैसे चलबे करत है? ऐसन फटी परी यहाँ देखा था। फटी यहाँ सिलाए ले। अरे यार, उ बात ना है, जौन देखा था, लहासिया गायब होइ गए। लहासिया गायब होइ गए, ससुर काज कैसे उड़ गए, समझ में नहीं है। देखा था, ढुठियंता मारा गा, देखा, हाँ? अरे, का बताई? जैसे सरवा चैला गिरा, हाँ। चैला गिरा, लेकिन काहे कैसे ससुर उड़ गया? फोन आवता है। देखा साहेब। एसपी साहेब फोन करता है। अरे, फोन कर। कहाँ जवाब देबे? दिखावत है, देखा। अरे, जय हिंद सर। जय हिंद, जय हिंद। क्या हुआ, मुजरिम मिला? हाँ साहेब, हाँ साहेब, मुजरिम मिला। हाँ, तो बताओ। बताऊ का साहेब, मारे हमहू हवलदार, तड़ाके मारे सारे गोलिया, जैसे चैला गिरा। बात तो सही है। हाँ। लेकिन साहेब, एक बात खिया है, लहासिये गायब होइ गए। अरे। लहासिये गायब होइ गए साहेब, ऐसे ढिढियंते। तो? तब का, हमार फटी परी है, हम तो कहे कहूँ भुतात ना गया, नहीं तो ऊपर हमन से करे ले। नहीं तो हमको चाहिए जिंदा या मुर्दा मुजरिम, नहीं तो आपका सस्पेंड है जान। ठीक है साहेब, ठीक है, ठीक है। जाइए, आप अपना काम करिए। ठीक है साहेब, जय हिंद सर। जय हिंद, जय हिंद। एनहू डंडा करे यहाँ, कहा तहाँ चाहे जिंदा लावा, चाहे मुर्दा लेके आवा। साहेब, आवा चली, हेरा जाए भैया। ना मिलत का कीन जाए? ना मिले, काहे ना मिले? हेरा जाए, देखा जाए भाई। कतहूँ गाड़ी होए, उहू हुआँ से लीन जाए। हाँ, देखा जाए, हाँ, सारे के उखाड़ के धइ लीन जाए। हाँ, डंडा कइ देहे यहाँ। ना भाई, हवा चली। चला, चला, चला। ए लौंडे, ए, ए। हियाँ, हियाँ। अरे साला भागत है, पकड़, पकड़, पकड़। का रे, काहे भागत है यहाँ? कहाँ साहेब भागत है? अउ का करे जब भागत है तै? भागत नाहीं, आराम आराम से साहेब जात है। साला ये कोई, अरे हवलदार, ये तो साला चोरवा आटे ई तो। सही कहत है, इनका सथीवक जौन ओहि दिना मारा गया रहा। हाँ, हाँ, जौन एक मारा गया 12 घंटा पहलवा। हाँ, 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 सही कहे। का रे? हाँ साहेब। कहाँ गए को चोरवा? हमका नाहीं मालूम साहेब, एका चोरवा का। साले झूठ बोलत है। झूठ बोलता है। नाहीं मालूम साहेब, बताओ तई काहे का हमका बार बार हमका पूछत है साहेब? सही सही बता दे। सही बतावत ही। बताए, बताए नहीं, बताए ना। नाहीं साहेब मालूम है। सब मालूम है तो का बकैती जिन मारा ना। सही सही बताओ, नहीं से गटइया में डाला, मुँह न कहीं खींच ले, बता देता ही तो का। नहीं साहेब, हमका नहीं मालूम है, मारा जिन, हमका जाए दे। हवलदार। हाँ सर। मारा हूँ सारे कुंडवा से मारा, चार पांच कुंडा था। बता जल्दी। बोल जल्दी बोल। कहाँ बा? उ साहेब भर्ती बाटे। कहाँ भर्ती बा? डॉक्टर किहाँ। कौन डॉक्टर किहाँ? अरे डॉक्टर किहाँ भर्ती है, झोला छाप डॉक्टर। ये फंस गया सीएम। झोला छाप? हाँ। यहाँ गौना में बैठा था ना? हाँ, हाँ, नहीं किहाँ। का सारे, तब का झूठ बोलती है कि हम जनबे नहीं करे था, हाँ? का जानती है मार का के भूतो भागत है। साहेब हमका जाए दे। बहुत जल्दी इलाज करा, हम जाते हैं, तुरंत पैसा लेके आओ। ठीक है, तुम जाओ, पैसा का इंतजाम करके आओ, हम इलाज कर रहे हैं। ठीक है, तुरंत जाओ। ठीक। जाए ना, चल पहले देखाओ हमका तय। देखाओ। तोहन से ऊपर हमार भरोसा उठ के बा। चला साहेब, दिखाई देबे। तोहन के ऊपर भरोसा करे लाना, चल दिखा पहले। चला। चल। चला। अरे, कौने कौने गली मोहल्ला में घुमावत है? बा साहेब, आओ, चला, आओ, तैयार साला है। परेशान कर दिया। कहाँ है मरीज? फंस गया सीएम। अरे, डॉक्टराइन साहेब के पास यहाँ। डॉक्टराइन साहब के पास यहाँ का जेब में रखी हैं? जगाओ इसको। डॉक्टराइन साहब। का बात यह है साहेब? साहेब आए हैं। ई बतावा, हाँ। तोका कहे पैसा ले आवे के, तो पैसा के बजाय साहेब के लिया के आया है। अलिया ना, जैसे पैसो लाओ जात रहे, वैसे साहेब हमका पकड़ ले। क्या भुनभुना रहे हो, हाँ? मरीज कहाँ है? मरीज साहेब अंदर है। चलो दिखाओ। चला साहेब, अगुआ चला, हम पीछे आवत है, ऐसे चला, कमरवा में अंदरवा है। हाँ, आओ दिखाओ। चलो चलो। साहेब। आओ हवलदार। चलो साहेब। तू तो फंसा यार, हमहू फंसा हो गया। अरे तो कर। हाँ साहेब। देख रहे हो इसको? साहेब, ये है या मरीज। मरीज को तो हम अच्छी तरह पहचान रहे हैं। अच्छा, ये होश में आए कि नहीं अभी? नाही साहेब, सुई दवाई तो कई दिन है, अबे होश में ना आया है, जल्दी ही होश में आ जइहैं। आ जइहैं ना? हाँ, आ जइहैं साहेब। अच्छा, गोली वोली निकाली हो? हाँ, गोली वोली निकाली है। अच्छा। साहेब। हाँ, हवलदार। का कीन जाए, इन्हन दोनों को ले चला जाए पकड़ के? अरे यार, हवलदार पे बेहोश है, कैसे ले चलेंगे इसको? उठा ले चली साहेब, घिसियावा। आधा तो अरे साहेब, ऐसे कैसे घिसिया और ले जाके चला जइहैं? चलो, कुछ देर वेट कर लेते हैं, हो सकता है साला होश में आ जाए। लमसम कितनी देर हो गया इसका सुई लगाए? 2-3 घंटा हो गया साहेब। साहेब, का जुर्म कहे रहेन जौन इनका गोलियां मारे है? तीन साहेब, मोर मारा था साला ये। इनका लई जाए हम सब थाने में। खदेड़ से, खदेड़ से इसको साले जंगल में पकड़ पाया तो साला भाग रहा था। साहेब, सुई दवाई तो कई दी नहीं, इनका लई जाए जेल में बंद कर दे, छोड़े जिन। सही कह रही हो, ये होश में तो आने दो इसको, तो बताता अरे हूँ। साहेब, जल्दी के आए होश में। आने दो, आने दो, बताते हैं। लागत होश में आई है साहेब। पकड़ो, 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 पकड़ो। इसको भी पकड़ो। साहेब, भाग के जावे ना पावे, एकर लई जा जेल में, मारे बीसों लठ। बीसों लठ नहीं, इसको साले को उम्र कैद कर देंगे हम। साहेब, बहुत पीड़ा था। चलो, ले चलो, चलो, साले। वहीं मलहम लगाते हैं, चलो, थाने में तुमको बताते हैं, चलो। साले, चलो। उतार के कपड़ा ना, बीसों डंडा मारूंगा ना, सही हो जाओगे। चलो, चलो, ले चलो। चुप। अरे बकुला मार रहा था।